कंगाल से जंजाल बढ़िया है, सब कहत हैं यस। लेकिन भइया, का बताई, हम ई कही थिया कि कबो कबो जियरा यस कचात है कि लागत है जंजाल से नीक कंगाल है। सही में दिमकवा शांति हेरत है, मना कहत है कहाँ यस चली जाई जहाँ शांति मिल जाए। सही बात आपका बतावत है, बहुत परेशान होइ जाई थी हम तो कबो कबो। अरे हमरे घरा मा तीनों पतोहियन के लड़िकवा जब इकट्ठा होइ जइहें, कहूँ बिटियो आइ जइहें एक आध ठो दो चार लड़िका लइके, ऐसा कौआ रोर मचइहें, मुड़वा के नसिया बसिया जैसे फाटे लागत है। ई तो कहा हमार बेटवा 6 बिगहा पियाज लगाई दिहे बाय और 2 बिगहा तक का गोभी है। अब पत्ता गोभी अलग है, बंद गोभी अलग, मतलब खेती खूब बढ़िया टाप के 10 बिगहा में किहे बा, टिब्बिल उब्बिल बहरिया लाग बा। ई तो हम यह कोनवा के बैठी यही तनी घमाए के मारा। हियाँ चली आई थी, जवन सुख शांति मिलत है कि पूछा ना। चली आए ही, तीनों हाथिन हमरे परेशानी होइहें कि बूढ़ा कहाँ चली गई, खाए पी लेती तब जाती। लेकिन अब का करी, हियाँ हम ना रखाई, तो चट्टिनिये चराए लइ जाए गौना के, और साँड़ गोरू चरि लें, तो यहीं बैठ जाई थाई के। और हियाँ हमें थोड़ा आराम मिल जात है। घरा में कौआ रुआर सुनत सुनत मुड़वा पिराए लाग। जौन बड़े बड़े हैं, वह तो स्कूल के चले जात हैं, और जौन भुटेहरिये हैं, वह नहीं ज्यादा चाँव चाँव करत। अब बहिनी खाए के त पूछा न, दिन भे चूल्हा बरत है, खुतुर खुतुर बने, खुदुर खुदुर खइहें, खइहें हग्गिहें, दूसर कौनो काम ना। ये लड़िकन के पेट होइगा कि नाला, चला खाए त कौनो बात ना, हग्गियो हग्गि गंधवा आवत है, दिमकवा हमार चढ़ जात है। तो यही पर सोची थी कि अतरा लड़िका बच्चा रहे, कभौ कभौ नसकाने लागत है, जब सुख शांति ना मिलत। तब्बे कहत ही जंजाल से कंगाल अच्छा, लेकिन लड़िको बच्चा न रहे तो जीवन व्यर्थ है, हाँ नहीं तो। माई, ए माई। आइ गे बलउआ, चली वही कौआ रुआर मा। का भा बिटिया, काहे खेतवा में काहे चली आऊ? अबे भइया नहाए खाए गा हैं, भइया नहाए खाए आवे तब आई, ना चराई ले जइहें सब, सड़वे चरी लेइहें। ए माई, हम बलउआ ना लइके आई कि चला, दीदी के फोन आ रहा, लड़िकवा के बरही ठाने है जीजी, काल यह बरही, तो चला घर का इंतजाम करा। अरे वाह बच्ची, अब बरहिया करे जात ही, का करें, लड़िकवे उनके बेराम परि गा रहा, भर्ती रहा अस्पताले मा। आजकल त न जानी का है, भगवान देते ना, वैसे ज्यादा समस्या दे देते हैं। एक हमरे सबके राज मा हर साल एक लड़िका पैदा करत रहेन, छींकी ना आवत रहे, न महतारी के न लड़िकन के। आजकल है जैसे पेटे मइहे जुरते से सुई दवाई शुरू होइ जाए, जैसे वथमा पैदा होइहें तैसे लड़िका अलग अस्पताल में, महतारी अलग अस्पताल में, है नहीं तो। चला बहिनी, अब तो चला इनका परे घर का। तो एक काम करा, अपने भइया का जाए तनी पठवा, तो हम चली। एक खर्चा और फाटि परा, यह सैती खर्चियान रहे बेटवे, तो और एक खर्चा आइगा। चली इंतजाम करी, देखी का का करत जात ही। भइया आवत हाँ, भइया खाए ले रहे, साइकिल उठाए रहे, तब आवत रहे। तब हम कहेन कि तोका बतावे के कुछ बात ना, तो यह लिए बताए दे चल के। कवन बात यह है, जवन जल्दी बताए देना, तोहार भइया बाजी हैं घरे, भौजी हरे का आगे ना बताए पाऊ। एक बात सुना माई, हम तुहें बता देत ही, दीदी किया ना लेन देन ढंग के कइ दिहु, तुहें समझाए देत ही कि ई नाय कि जैसे भौजी हरे कह दे एक ठी धोती, उनके पूरे परिवार का कपड़ा, मर मीठा, काजू बादाम छुहारा जवन जात है, और लड़िका का जेवरो पठवाए दिहु, करधनी वरधनी। देखा, अपने सुकुल खिया जब बरही भय रही तो उनके ननियौरे से उनके नाती केतना आवा रहा है। हाँ, नहीं तो वैसन बिल्कुल पठाऊ, झुनझुना उनझुना, घुआड़ा, खिलौना, झूला सब भेजियो। पैसा कौनो कमी ना न भइया, वहीं पियाज बेच बेच इतना पैसा ले आए और दोनों जने वो तनख्वाह पाए हैं। तो यस नाय न कि बिटियन का दे के नाम पर रोना रोआ। हुआँ तनिक कम पठउबू, हम तो ना जाबे, हम बताए दी साफ बात, यही बिना हम चली आएन। ना घरा जाए के भइया बतउबे करते, हियाँ आए के घरा जाए के जनबे करतू। समझाइ देत ही, हुआँ तनी बड़ा मुँह फैलावी ना कि जवन होइ सके दुलहिन लोग कइ द्या। हम तोहरे आदत का जानी थी, बिटियन के ताईं तोहरे झूरा परि जात है। हाँ, हाँ, उ तो हइये है। चला तो घर का तब बताई। दुलहिन, ए दुलहिन, तीनों जनी चली आवा तो। जवन तुहें समझाए ही ना, ओका कहि दिहु जरूर। हाँ, हाँ, चुप रहबू कि ना, बस अब सुनि लेइहैं। का होइगा अम्मा, काहे बोलायू? तबीयत ना ठीक है का? तबीयत ना ठीक रहे हमरे दुश्मने के, हमका हमार काहे खराब होए? तोका सबका एक बात कहे के ताईं बोलायन है। एक काम कइ ला तीनों जनी, तोरे नंद के जौन लड़िकवा भा रहा, ओके बरही ठाने है काल। का इंतजाम करत जाती है, का लइके जाबू? अच्छा, तो दीदी बरही करती हैं लड़िकवा के, चला बड़ा नीक काम किहीं, लड़िकवा बीमार रहा का होए। हाँ, तो काव देत जाबू, ई बताए देउ, तीनों जनी का बोलउआ है, नहू का बच्ची का ले जाओ, भैया हरे संझा क जाबे करिहैं खाए पिए, तोहरे सबका सबेरन के बसे से जाए क है टाटा से। कौना बड़ा इंतजाम किहे यहाँ प्रोग्राम? हाँ, डीजे है, सोहर होए, बधाई गावा जाए, सब होए वह सब। खवइहैं पियइहैं, जानो कथा वथा भी है। तब तो बड़ा नीक है अम्मा, जवन कहा वह लइके चली जाई। आए कपड़ा लत्ता जाए और का? कपड़ा लत्ता ना जाए, सुकुल खिया बरही में गए रहू सब जनी ना, उनके नाती के देखे रहू काव काव आए रहा, वही हिसाब के कइ द्या। काहे से कि उनके घर से तो कुछ होए ना पाए, केवल खवावे पियावे भर के करत हाँ। और लड़िका बीमार रहा, बिटिया बीमार रही, तो हमार कुली पैसा लगाए देहे समधी। तो एक काम तू सब करा कि कपड़ा लइ ला उनके कुल घर के, मर मसाला लइ ला, काजू, बादाम, छहारा, मुनक्का लइ ला, 2-2, 3-3 किलो, 4-4 किलो, जवन तोहरे सबके आटे जुरे। और एक ठो लड़िका करधन, एक ठो पैजनिया, एक ठो चुल्ला, और गटई में एक ठो चैन ना दे पावा, चला कौनो बात ना, तो एक ठो सोने को आमे बनवाए के लइके चली जा, ठीक है ना? ए, ई तो बड़ा महंग पड़े अम्मा। रोज रोज थोड़ो देख है। चला अम्मा, आज करी थी बात इनके सबसे, ये तो अब खेते चला गए। का बतावे, सोना चांदी आसमान छुअत है। हम तो ई कही थी अम्मा कि सोने चांदी कोनहू के ना आ रहा, उ तो लड़िकवा जब बनता से गा हा तो ननियरवा से आवे लाग तब भा खाए पिए के और कपड़ा लत्ता लेहे जात जाई। अइहैं दीदी जब लड़िकवा का लइके तीसरे महीना बनता से, तो तब तक गढ़ाए दीन जाए करधनिया पैजनिया वजनिया। अच्छा, तोहरे सबके अगर सोना चांदी नाय जुहात है, कउनो बात ही नाय ना। गोड़हरवा जौन आधा किलो वाला है, एक ठो तुरवाए देई, तो दइ दियाबे। और का हुए तरा जल्दी मा? अब हुआँ इज्जत तो बनावे का परे। गोड़हरा से तीनों चीज बन जाए और तीनों जनी एक ठो ओम बनवाए द्या, चाहे कुछ न हो, एक्के ग्राम के बनवावा, बनवाए द्या। हाँ अम्मा, ई ठीक रहे। काजू बादाम कतरा जाए अम्मा? अरे 5 किलो छुहारा लइला, 5 किलो काजू, 5 किलो बादाम, और गरी गोला लइ ले जा 4-5 किलो। 5 किलो काजू बादाम नाई अम्मा, 2.5-2.5 किलो काजू बादाम और छुहारा लइली 3 किलो और गरी लइली, सब मिलाए के 7 किलो। एक इधर घियनौ तो जाए, तेलवो तो जाए। तो तेल के चिंता न करा, पियरा पेराए रहे न, 12 लीटर तेल रहा, 5 लीटर ओका भरी ला, और घिउ धरा है कमवारा भर के। हम 5 किलो घिउ वही में से दे रही थी बिटिया से, बढ़ के ना आई है, तोहरे सब तो रोजे के है, है नहीं तो। अच्छा तो बच्ची हो, तैयार हो जा, खाए ले जा सब जनी, तीनों जनी चला बजारे, कपड़ा लत्ता खरीद लाई, जौने काल सबेरन चल दीन जाए, कपड़ा ले ले और ई अम्मा गोड़हरा दिए थी वका बदल के, और ई सब ले आई, गहना गीठी, काजू बादाम सब ले आई, और सबेरन चली जाई जौने। हाँ भौजी ठीक रहे, चला जल्दी जल्दी कइ लीन जाए। हाली हाली चली आओ ललका दखिनहा, हाँ नहीं तो टाटा छूट जाए, फिर बिट्टी रिसियइहैं हुआँ कि भौजी लोग हमरे टाइम पर ना आई। अपने घर के मर्दन का हम का कही, तनी केहो ना कि ले चले रोडे तक छोड़ आवे। हाँ, अब बूढ़ा लदाई दी भर भर के बिटिया खिया। अरे बस चले तो घरा उल्टी दिए उनके घरा। एक बात कही बड़की जीजी, कही वही ना, कभो हमार तोहर झगड़ा होए तो कही द्या। एहमा ना देवावे में कुल सामान छोटकी बच्ची खात है, यही बिना कहीं हम थोड़ा कल्लू के साथे अउबे त हम एको बार नाई कहन कि नाई हमरे सबके साथे चला। हमें सब पता है। अब रुपया पैसा माई से लइके वह अइहैं चुपके। ई तो सर सामान हमरे तोहरे साथे जात है। अरे हम सब कुली अही ना, ढोई लेबे। अरे बड़की जिज्जी, एक बात ना जानू, जब फोनवा आए है तो लइके गई पहिले घुरवा के लगा बतलानी छोटकी बच्ची, ओकरे बाद फोन धई के तब महतारी के लगे गई कहे। तो हम कहे कहाँ जात है? कहीं अम्मा से कुछ बात करे जात ही, बुलावे। तो कहीं कि तोहार, हम कहे तोहार भैया जाते हैं तो तू काहे जात है? कहीं नाहीं, कुछ बतलावे उनसे। तो यही कुल सुकुल खिया वाला सिस्टम चलाई। हम कहत ही एतनो नाई देख चाही, लेकिन जानती हैं कि तोहार पियाजी के पैसा आए बा, बिकी बा, हमार तनख्वाह है बा इनके, और ललकौ के तनख्वाह हो वीडियो के, वही का है बूढ़ा तरह चढ़ाई बढ़ाई अपने लग से ना है। हमें तो बहिनी यहाँ आवत है कि बूढ़ा गोड़हरा बेच डारी। हाँ, नहीं तो हम तो सोचन कहि देबे अतरा महंगा है, तो ई प्रोग्राम कैंसिल कइ दिहैं, एक एक महीना में एक एक ठू बनवइहैं आपन। और जौने गोड़हरा खातिर अपने बूढ़ा से उनके झगड़ा भय रही, उ गोड़हरा बिटियन खातिर बेच डाई। हम तो आज अचंभव में होइ गएन, लेकिन जाए तो दियत यहाँ दिए तो जौन बचे खुचे उहे हमरे सबका मिले। ए मोर जीजी, कोई करम किस्मत लइ ले, जाए दा, जौन एक थान हो नहीं कम भा। अब जौन रहे तौन बचा खुचा रहे मिलबै करे। ना इनके कौनो भरोसा ना है, ना वहीं तक कई बिटिया बाटे, हो सकत कुल तुराई को करे के हम दई दे, हमें तुहें का मिले इनका है। सही कहू ललका जीजी, कोई हमार किस्मत न लइ ले, तनी हाली हाली कदम बढ़ावा। कहा दुलहिन, डीजे वीजे कुल आइ गा है, तोहार भौजाई लोग कतरी देर के हैं यहाँ। आइ गए, तनी नाच कूद लेना, डीजवा वाला चला जाए, घंटे भर के बुकिंग है वो कहे। आवत ही होइहैं, पहली टाटा से ही चली यहाँ। बच्ची फोन के रही, बच्ची आए कल्लू के साथे मोटरसाइकिल से, तो वहाँ पहुँचे वाली हुए। यऊ सभे टाटा पर चल गए हुए। टटवा कै बजे? 8:40 तक आइ जात है। अच्छा तो ठीक है, हम तब तक वहरी कहि देई थी गाँवे बजावे सब। भौजी हरे तो यहीं गइहैं अंगनवा में ना, वह दुआरे ना जइहैं, उनसे सबसे कहि दे गाँवे। अच्छा ठीक है, वह सब वैसे गोतिन थोर वहीं आपन नट्टी नहीं आई हैं। गोतिनिया तो अंगनवा में गई हैं, यही ताय तो कहत ही, जा उनका कहि दे गाय गुई के जौन ले लेवाव खा लइके जाए। ए अम्मा, आइ गई भौजी, अरे गौतिन आवत ही। अरे वाह, हमार तीनों दुलहिनी आइ गई। अरे वाह, नचतियो हैं साथे में। मेरे साजन का रंग गुलाबी है, वो शराबी, वो शराबी, वो शराबी है। अरे वाह, रोजी लगे खुश कइ दी। अम्मा गौनई सुन के तब्बे जाओ। मेरे साजन का रंग गुलाबी है, वो शराबी, वो शराबी, वो शराबी है। चुनरी देती जरूर सासू, मैं हूँ मजबूर। चुनरी देती जरूर सासू, मैं हूँ मजबूर। तेरे बेटे में यही तो खराबी है, वो शराबी, वो शराबी, वो शराबी है। चुनरी देती जरूर सासू, मैं हूँ मजबूर। चुनरी देती जरूर सासू, मैं हूँ मजबूर। तेरे बेटे में यही तो खराबी है, वो शराबी, वो शराबी, वो शराबी है। झुमका देती जरूर जेठनी, मैं हूँ मजबूर। झुमका देती जरूर जेठनी, मैं हूँ मजबूर। तेरे देवर में यही तो खराबी है, वो शराबी, वो शराबी, वो शराबी है। झुमका देती जरूर जेठनी, मैं हूँ मजबूर। तेरे देवर में यही तो खराबी है, वो शराबी, वो शराबी, वो शराबी है। मेरे साजन का रंग गुलाबी है, वो शराबी, वो शराबी, वो शराबी है। कंगन देती जरूर ननदी, मैं हूँ मजबूर। कंगन देती जरूर ननदी, मैं हूँ मजबूर। तेरे भैया बहुत नीक गायो दुलहिन लोग, अबहीं कि हमार अंगना चुहिल लाग, अबे लाग के हमरे घरे उछाव बधाव है। हाँ, नहीं तो तोहरे सबके आशीर्वाद रहा, हमार लल्ला ठीक होइ गए, अस्पताले से आइ गए, देखा कतना कमजोर आइ गा। हाँ, तो हम कहे घामे में लइके बैठा, अब इनके ग्वाद भरे के इंतजाम है। एक ठो बधाव और गाय दे, तब फिर लाई नरियर चुनरी उनरी। कौने रामा पूतवा से पूता भइया रे धरती आनंदा, भइया रे धरती आनंदा भाई हो मोरी सखिया, कौने राम के धेरिया जुड़ानी हो दुनाऊ कुल तारी हो दुनाऊ कुल तारिनी हो। कौने रामा पूतवा से पूता भइया रे धरती आनंदा, भइया रे धरती आनंदा भाई हो मोरी सखिया, कौने राम के धेरिया जुड़ानी हो दुनाऊ कुल तारी हो दुनाऊ कुल तारिनी हो। शुक्ल रामा पूतवा से पूता भइया रे धरती आनंदा, भइया रे धरती आनंदा भाई हो मोरी सखिया, पाड़े राम के धेरिया जुड़ानी हो दुनाऊ कुल तारी हो दुनाऊ कुल तारिनी हो। शुक्ल रामा पूतवा से पूता भइया रे धरती आनंदा, भइया रे धरती आनंदा भाई हो मोरे रामा, पाड़े राम के धेरिया जुड़ानी हो दुनाऊ कुल तारी हो दुनाऊ कुल तारिनी हो। अरे बहुत बहुत नीक बहिनी, धन्यवाद तोरे सबके आवे के। हम रिसियात रहन बल्कि तोहार भौजाई लोग कबइया, लेकिन आइ गऊ तो हमरे घर के शोभा बनि गए। चला जा पानी वानी पी ले, लड्डू वड्डू खाइ ले, रसगुल्ला और लड्डू खाइ ले जा, तो फिर गावा बजावा आगे। ए अम्मा, हम सब खाएन पिएन, हमरे सबका आए घंटन होइगा। आएन है जौन तोरे दुआरे कमरा है, कोठरी में कुल सामान धरन, वहीं साड़ी कपड़ा बदलत गएन, मुँह धोएन, मेकअप किहेन, तब आएन अंगना मा। जीजा वहीं मिल गए, कहे यही मेहमानन के लिए बना है एक कमरा तोहरे सबके नौके घरे मा, त वहीं सब उतारेन उतारेन। अउ कुल सामान जेतना लाए ही, 5 किलो काजू, बादाम, छोहारा, मुनक्का, घिउ, तेल, अउ कुल घर के कपड़ा, भइया के खेलौना, करधनी, अउ चुड़िला, सब कुछ लाए ही, दीदी के कुल लाए ही, चूड़ी, कंगन अउ साड़ी वाड़ी, कुल वहीं लगाए आ है स्टॉल पर। बस अब अंगना मा सगुन करे के मारे गावे आएन है हम सब। हाँ, नहीं तो खाब तैयार है, कहे जीजा आइ के खाइ ले जा, हम कहे जाई सगुनवा कइ आई अंगनवा मा, बेदिया पर गाय दी दू ठू तब। अरे हम तो छेना खाएन है अम्मा, अब तोहार हम लड्डू ना खाब। मजा आइगा, वैसे बहुत नीक इंतजाम कराए हम। चला बहुत नीक है दुलहिन लोग, फिर अपने नंदी से बतलाओ, हम जाइत है। अब हमरे सबे आगे और गौबे बजौबे। आपका हमार गीत गाना वीडियो कैसा लगा, नंद किहाँ बधावा लइके आई, कैसे लगा जरूर बतावत जइहें। लाइक कमेंट और शेयर करब न भूलिहें। हाँ भइया, लाइक